वैसे ई बताओ, जात तहियो नइहरे तू, आवे कई दिन बाद बाटे? नाहीं आए, कहियो नाहीं आए, रहो अकेले नहीं। ऐसे खुशी की बात और का है? एक बात जान लियो झिनकू बप्पा, चुपचाप हमें लेके चले चलो, नहीं तो फिर हमसे बुरा केउ होए वही नहीं। एक बात एका जान लियो तू। अगर ना लेके गए तो का कर लेबो तू? तो आज से ना तोहर दाना पानी कुलिये बंद कर दिए, ना कुछ दिए और ना कुछ बनाए। हाँ, तो अबहियाँ कहाँ तू बनावत हो? दिन भर अपने फैशन में चूरे रहबू, कहूँ यहाँ लाली लिपस्टिक लगाइबू, कहूँ वहाँ लाली लिपस्टिक लगाइबू, तो का बनावत हो तू? एक बात सही बताई, तो हम लइके जाब नाई तुहें, और नीक होई तू बुलाए लियो अपने भाई के, चली जाओ, आफत के पुड़िया टले। हाँ। अच्छा झिनकू बप्पा, तू काहे नहीं चलबो? लेहे चलो ना। मने तू कम ही हो, जौन तुहें हम झेलित बाटे। हुआँ तो सारे चार मिला और हैं और दुइ जनी और हैं। 5 मिनट के अंदर अंदर हमार तो जान निकर जाई। हमरे बस के नाई है, हम ना जाए पाई। अब हम जाइत बाटे बजारे दोस्तन के साथे घूमे। अगर तुहें जाए के होई तो तू बुलाए।